हले पकड़। आई गयो? हाँ, हला। अब काम कर, ये जिन पहिर जाओ। ऐसे अम्मा, इतना गहना लाऊ है कहाँ से? अरे भाड़ा पे लेके आए हैं, भाड़ा पे। अरे कमाई में डाढ़ा लगा। का रे भौजी? अरे मोरे राम, अरे गाँव वाले सुनत है। का रे भौजी? अरे भाई के देवर बाबू है, हमार गहना पता न कवन कुल अरे लेके एकदम पागल हो का, चिल्लात का हो? जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। ये बताइए, आपके घर से फोन आया था। अरे किसने फोन किया सर? अरे तुम्हारे घर में चोरी हो गया। हमारे घर में चोरी हुआ? नमस्ते सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताइए सर, क्या? मेरा गहना चोरी हो गया दिन दहाड़े मेरे घर में से। हाँ सर, सच्ची बता रहे हैं हम। ऐसा है, तू जा, एकरे मुँहे जिन लगा, ई बकचोद है। समझो। हमार गहना चुरा हाँ, समझो अपना मैटर। अरे अभी हेलो, हेलो, ए! बतावा, आज कै दिन क उपरी पाथे है, झुरात ना बाटे हैं। 8 दिन होइ जात बाटे, कुछ तापै के होई, सोचे के होइ जाई, ओतना कुल ले जाए, ले जाए, हाँ, ऊपर सरिया है, ओदे, ओदे। एक्कौ इन्हा लकड़ी हाउ ना, काउ ताप जाए, काउ ना। हे, पता न केकर पुआरा रखा बा, यहीं से ले चली, दू चार आटा तापै के काम देई। बाकी एक बात ये देखी त गरियउबो करी, कही का जानी कवन उठा लेके कौने कनाई आटत रहा। डरे लागत कौनो देखात ना है। हाँ, वह दो तीन जने हैं। चला नाई देखत हईन। हे लकड़ियो का जानी केकर धारी बा। एतना त हमार बा। अब पीछे वाले इनका रुका उतार जा। तब बैठी जाइत, उठी ना पाइत। No, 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 no. काव कही, चार ठे खाली भैंस राख ले हईन, खियावे के न लगावे के एक्को बेला। कहीं तबेला खोलब, तबेला, तबेला खोल के दूध दूहब, दूध दूह के डेयरी पहुँचाई बेचब, बेचिहैं। न खियावे के होश चेत रही न कुछ। अब एक्खे हाउ जौन घोड़ा बेच के माई हईन, हरदम जैसे पसरी रहिहैं, रोगाने रहिहैं, हरदम उनके हइये दामन धरे रही। काव कहबै कही, कुछ दिन बिदा बन कहत चली जाई नैहरे, लेकिन माई कहत रही, "जाए दे सदिया नचका जाई, 2-4 महीना बिदा आई, जाबै नैहरे रहबै, एक आध साल के बादे आईब।" काव कहबै करी, वैसे भी दिमाग खराब बा गोरू बछरू से। चली देखी बुढ़िया कहाँ बाटे, ओके ना ओसकाई, हम्मे बाहरे भेज देहन, बाहरे। चली हम अखाड़ा लड़ी बाहरे, उन खाली भीतरे गौने दुलहिन भर रही हैं। हाँ, काव कहबै करी, तीन चार ठे जब उनके गदेला होइ गए, ना निकरत हैं, त हम काव कहबै करी। चली देखी बुढ़िया कहाँ गई। कवन है रे मइजवा? कवन मइजवा है रे? कवन है रे? कवन है? केकर पुअरा अम्मा तू चोराइ के ले जात हऊ? चुप रे, चुप रे। हम हल्ला करब, तू चोरी करू, चुप रे। चोरी करू, चोरी, चोरी। अरे चुप रे, चुप रे। का भा? अरे ले चलत है तापै बिना, तापै बिना। तापै बिदा तू दूसरे के पुअरा चोराइ लू। अरे ई गोरू बछरू खाए बिदा पुअरा बा, तू चोराइ लू तापै बिदा। एकदम चोट्टी नहीं हऊ अम्मा तू। चोट्टी नहीं। तब का अम्मा के लगाए आवत, "हे अम्मा, हथवा गोड़ा फूटत है, हे अम्मा, हथवा गोड़ा फूटत है, कुछ बात है।" गैस बार के सेक ले। गैसवा कितना महंग बाटे, तोहर बाबू आज भराई देही का 2000 के? देखा, माई बाबू पे जिन जावा करा, हजार बार तोहे बोले है अम्मा, हमरे माई बाबू पे जिन जावा करा। तोहरे माई बाबू के लगना जे 2000 रुपया गैस भराई हूँ चलत बा, 2000। का करबू, मर जाबू, तू है तो लेके जाबू का रुपया? दू दू बेटवा इतना कमाए कमाए देत हन, भतारो तोहर कमाए के देत बा। तब ना देख जात बा। हे अम्मा, वैसे तू केकर चोराऊ है? बताई दी? हाँ। बताई? हाँ, बतावा। तो मुंडा भिड़वैया है क्या? कैसन मुंडा भिड़वैया है? काहे हम बताई? ना बताइबू? नहीं, ना बताई। तो जिन बतावा, अबे माइक लगा के चिल्लाए देबै। जाबे तो ऐसे ऐसे हल्ला करे, जो ना मारे बूढ़ा, हमार ससुइया पुअरा चोरा लिया, हमार ससुइया है कहीं ना ऐसे। जांगर त नाई बा, तनी लकड़ी सकड़ी तोड़ी नाई, जंगल फंगल में से तोड़ के लाई गाद दे। बूढ़ पुरानिया होई के दूसरे के चोरावत हो जा। तोहरे बुढ़ौती में आग लागे जंगरे में। जा, ले जा तापा, हम चलत है काम धंधा करे आपन। ऐसन पतोह नाई देखे, दूसर कौनो पतोह, अरे बूढ़ा लियावा, लियावा, कौनो चीज लियाही, ले जाही, देखी था फलाने पतोहिया। बहिनी, ओकर सास कौनो चीज लियावत है, बेचारी ऐसे अचारा में चोराई के ले जात है। अगर खरौ के चीज रही, तबो बहिनी ओकर जौन एहर ओहर ताकत है, टकर मकर ऐसे ऐसे देखत, केहू देखत, ले जाई खरा में से पेलियाई के धई देई। अउ हमार बाटे छछुनरिया, गोरकी, डंगरहिया, हल्ला करत बा, एकरे जंगरी में आग लागई, तई देखा, पटर पटर बोलत बा। कुछ नहीं, मैं का कुछ नहीं, जा। वैसे का बताई, साड़ी इतना झकास पहिन ले है, और पार्लर में जाके मेकअप वेकअप करवाए ले, बरवो गजब लागत बा। बस एक्के चीज के कमी बा, खाली उहे गहना रहो तो कितना मस्त लागत। लेकिन का बताई, हमरे नसीब में गहनवा ही ना रहा। बाप रे बाप, दुनिया के सबकर देखी त हमरो मन कहत पहिने के, लेकिन का करी जब अपने बटबई ना करा, जाए दे। ओइसे ने अब्बे अम्मा इहे कहब, कत्तौ से एक आध थान देवाई देतिन त ठीके रहा। अउ का बताई, एकदम। का भ रे बड़की, एक काम कर तू, तै खाना लियाइ के दे दे, तू खाइ लेइत। हाँ अम्मा, खाना लियाइ दे दे। खाना पानी हरदम माँगत हू, लेकिन तोहरे ई ना समझ में। देखत है, एतना निक साड़ी पहिन ले है अउर पार्लर में जाइके मेकअप वेकअप करवाए है। हे अम्मा, ओइसे एन बीमार रहन, हमार कुल गहनवा बिक गए, ओइसे एक्के कमी बा, देखत हू, खाली गहना बिदे मार खात हई ने, नहीं तो ऐसे हमही लल्लन टाप लागित एकदम सबसे। गहना क त टेंशन न ले, तोका बिहान सबेरे हम गहना ले जाके तोका हम दे देबे। अच्छा, ई पहले बता, गहना पहिर कहाँ जाबी? अरे अम्मा, हमरे उहे बहिनी के ननद के शादी बे। हाँ। उहीं जाबे। और जानू? अउ हम्मे त कौनो ना नेतवा दिहिन। अरे, हम आज जात है, अबहीं सदिये 3 दिन बाने। हाँ। तब बियाह तू चली आऊ। चला ठीक बा, तोहाई हम गहनवा के व्यवस्था कइ देब, अउ पूरा ओरिजिनल एकदम। हार रहे, मंगटीका रहे, नथिया रहे, अउ का कही जाए तो कुल रहे, करधन उधन कुल रहे। हे अम्मा, ज्यादा परेशान होए के जरूरत ना बा, इतने जल्दी तू कहाँ से लइबू? हमें डुप्लीकेट ही देवाई दू, हम उहे पहिन लेब। त ओकर बिना परेशान जिन हो, हम तोका कुल जुगाड़ कर देब, अउ एको चीज के टेंशन मत ले, हम तोका कुल। अम्मा, देखा हम कितना मस्त लागत है ने। एकदम हीरोइन लागत है। अउ अगर ना पहिने तबो निक लागब सबसे, लेकिन वैसे पहिन ले त एकदम झकास जनाई तोहार पतोह हुआ। हाँ, एकदम। अच्छा, जो खनवा ले आवता। हाँ, चला ठीक बा। चला दे खनवा खाई ले। चला, हम आवत है, चला। हाँ, आवा। का बताई, अब तो जौन अब गहनवा बिना त कह दे है, जुगाड़ करब और जुगाड़ कई के देब। अब नाहीं त कही मार बुढ़िया बड़की बड़की बात हाँकेस, दिहेस नाहीं। चली तनी त। अरे अम्मा निकलबू? पता न कहाँ, पता न का करत हैं भीतरे घरे में, लागत हमार बसियो छोड़वाई देई हैं। अरे आवत है, आवत है, चिल्लो जिन, आवत है। निकाले में समय लागत कि नाहीं? निकाले में समय जैसे लागू, टाइम उनके धरे हो का? चला आवा जल्दी, नहीं तो हम चली जाबे। हले पकड़। आई गयो? हाँ, हला। अब काम कर, इन्हें जिन बैठ जाओ। ऐसे अम्मा, इतना गहना लाऊ है कहाँ से? अरे भाड़ा पे लेके आए हैं, भाड़ा पे। भाड़ा पे लेके आऊ है? हाँ, एक काम कर, इहें से पहिर जिन जाई, और नहीं तो रास्ता में छोड़न मिली ही ना। कुल ओरिजिनल देखा देबे। कुछ छोड़ ले ही। टपोरी मिली ही त। ओरिजिनल कुल देखा देबे, सही कहा था। और एको पहिर जाऊ जिन जा। ओरिजिनल दे का, तोहार डुप्लीकेट दे है? अच्छा अम्मा, चला ठीक बा। ऐसन सास भगवान करे सबके मिले। हाँ, सही, सही। अम्मा, खुश रहा बहिनी। खुश रहा, खुश रहा, तोहार फला फूला भगवान और पोती पोता से एकदम उबार दे। अरे अम्मा, बस करा। हाँ। चल ठीक बा, जात है, बाय। बाय। बतावा, गहना के जुगाड़ करके है, जौन है, वो दे दी है, लेके गई। हम और चली जौन है, तनी बच्ची बा पानी कोर नाई दे। अरे मोरे राम हो राम, हमार कुल पेटी बक्सा कुल उथल पुथल एकदम भा बाटे, पता न का जानी कवन। बतावा, दिन दहाड़ में लूट लेस ई बुढ़िया, कहत रहे कि एक ताला लाइक लगाए दे, ताला लाइक लगाए दे, लेकिन ई बुढ़िया सुने ना, अगर कमाई में डाढ़ा लगा। का रे भौजी? अरे मोरे राम, अरे गाँव वाले सुनत है। का रे भौजी? अरे भाई के देवर बाबू, हमार गहनवा पता न कवन कुल अरे, एकदम पागल हो का, चिल्लात का हो? पुलिस के फोन लगावा। इतना महंगा गहना रहा, पुलिस के फोन लगाई, मिल जाई? हाँ। यहाँ भाई, यहाँ बतानी डायल कर, कई नंबर लागत है? 100 नंबर। इतना लागत 100 नंबर ना, 112 नंबर। अच्छा, 112 नंबर। हेलो, हाँ सर, मेरे घर में चोरी हो गया है। अरे पति नहीं चोरी हुए हैं, गहना चोरी हो गया है, मेरा गहना। हाँ, खूब भारी भारी गहना था सर, जल्दी आ जाइए मेरे घर पे। और चोर यहीं गांव के आसपास का हमें लग रहा है वो। हाँ, हाँ, जल्दी आ जाइए, ये जल्दी पास में मेरा घर है। हेलो सर, हाँ, मल्हनी बाजार जौनपुर। हाँ, हाँ, मल्हनी बाजार के, बाजार में आएंगे ना, तो उसके थोड़ा से आगे आएंगे तो एक भुआलीपुर गांव है, पूछ लीजिएगा, बता देंगे। हाँ, हाँ, सीधे रास्ता आया है। हाँ सर, जल्दी आ जाइए आप, बहुत जल्दी। बहुत बहुत धन्यवाद देवर बबुआ। का कही, कुल चोरी होइ गया मार गहना। बतावा, ई बुढ़िया मार पता न कहाँ गा बन के तो खड़े फूंक दे भाई, दिमाग खराब करे हैं जवन। का करी, गाँव वाले सुनत है, हमरा घरे में चोर आइ गे, चोर, दिने चोर घुसि गए। आवा, आवा, गाँव वाले सब जने आवा, जल्दी, जल्दी। आवा, गाँव वाले आवा, चिल्लात हऊ, अब तो पुलिस आवत बने, इतना बड़ा डंडवा डाल खुद निकाल ले। का देवर बबुआ, मजाक जिन करा करा, हर घड़ी मजाक ना अच्छा लागत। पुलिस आवत बने। हाँ, सही कहत है, वैसे चिल्लाए कौनो मतलब ना बा। आवत है मटकत के हाथी राम हमरे सासू अम्मा, हमें इनके बताई था अब्बे। पहले पुलिसिया देखी आवत बा कि ना। चला रोडवा पे ना पुलिसिया, चला। भुलाई जाई रास्ता भाई। लगता है यही घर है क्या? अरे कोई है? अरे बाहर निकलिए, आपने फोन किया था क्या? जल्दी आइए। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। ये बताइए, आपके घर से फोन आया था? अरे किसने फोन किया था सर? अरे तुम्हारे घर में चोरी हो गया। हमारे घर में चोरी हुआ? अरे नाव गाँव होत है साहब, बस खाली तुम्हारे घर से फोन आया था। तुम्हारा नाम फूलमती देवी है ना? हाँ सर, हमारे नाम है। हाँ, वही गाँव से पूछे थे तो बताए वही घर है तुम्हारा फूलमती देवी का। के फोनवा करे रहा साहब? अरे कोई, क्या नाम था उसका, बुलाइए, अपने पतोह को बुलाइए, शायद वो लड़की कोई बोल रही थी। ए दुल्हनिया, तनी घर से निकल गई है, आओ। कौनो मैटर रहा का साहब? मैटर अभी वो आएगी तभी बताएगी ना। वो बोली थी चोरी हो गया हमारे घर में। अब मुझे क्या पता क्या मैटर क्या नहीं है। अरे जल्दी आउबी। सर नमस्ते, सर नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बताइए सर, क्या? मेरा गहना चोरी हो गया दिन दहाड़े मेरे घर में से। हाँ सर, सच्ची बता रहे हैं हम। अरे इनसे ही पूछ लो, तुम्हारे घर के गार्जियन है, क्या पता कैसे हो गया। तो तुम्हारे घर में चोरी हो गया, आइए थाने पे रिपोर्ट लिखवाइए भाई, ऐसे कैसे करेंगे बताइए। सर आप चल के देख लीजिए, आप सीआईडी से कम थोड़ा न होते हैं, खुद ही पता लगा लेंगे, बता देंगे घर में कोई चोरी किया है, बाहर कोई चोरी किया है। सब बात छोड़िए, जो जो चोरी हुआ है सब आइए आप थाने पे, सब लिखवा का चोरी बा दुल्हनिया? अम्मा तू पूछा जिन, कहाँ रहो, हमार कुल गहनवा चोरी होइ गए, हरवा उरवा। मुझे तो लग रहा है ये चोरी की है तुम्हारी सास। तो अम्मा सही सही बताए ना, हम पुलिस के डंडा गाड़ी पड़वाए सबके। ए, एक बात बताई, भुलाए के गहनवा ना, बड़की जात रही है बहनिया रो शादी रहा, वही उठाई दे रे। कहे बताए दे, भुलाए के का जानी काव करेला। जरूरी रहा तोहे हमार गहना देवे के आए, तोहे पूछ ले हो तू एक कदा और बतावा, लूगा साड़ी के चीज दे जात हो, गहना गुरिया के चीज दे दू तू ताला तोड़ के। ताला ना है, दू ठे साड़ी दे रहे। सर, सर, आप फाइनल करा के जाइए, फैसला करा दीजिए। फैसला क्या है, तुम्हारी सास ले रखी है इससे भाई लो, तुम लोग इधर बार बार पे फोन कर देते हो, बताओ। साहब, आप फैसला कराए दें। ये हमरे सासू अम्मा जवन है ना, बड़की बहुत मानत हिन, हमें कम मानत हिन, और का नाम से हमेशा तो करें, साहब, आप अलगौजी कराए दें हमार। अरे हम का ये प्रधान है जौन तोहार अलगौजी कराई महाराज? अरे करा दीजिए तू जा, एकरे मुँहे जिन लगा, तुम लोग अपना घर का समझो। हमार गहना चुरा हाँ, समझो अपना ये मैटर। अरे अभी हेलो, हेलो, ए, चुरा दो, चुरा दो। लड़ाई हमारे जाने के बाद करो, यहाँ मत लड़ाई करो, ठीक ना? जाओ अपने घर पे जाओ। साहब, फैसला नहीं कराएंगे आप? फैसला किस बात की भाई? तुमने बोला चोरी हो गया, फालतू फालतू तुम लोग फोन कर देते हो, इतना टाइम है हम लोग को फैसला करेंगे? ए साहब, कहिए। ए साहब, साइड में चला के बात बताते हैं। हाँ। हाँ, चलो, चलो तुम जाओ। हाँ, जा, तो एक चाप कब्बे लेबो बढ़िया से। हला साहब, ला, ले जा। ए लीजिए सर, ले जा, जौन फैसला करा। ए पकड़ा। सबके सामने दोगी क्या? ला दो। हाँ, ए ले, ले जाओ सर। अब बात आते फोन आया ना? नहीं साहब, अब फोन नहीं आई, जा। चोरी वोरी करना छोड़ दो। हाँ, हाँ, जा। तुम्हें बताएंगे, तुम्हें थाने पे ले आके।